हमरी गुलाबी चुनरिया, हमरे लागे नजरिया। ओ हमरी गुलाबी चुनरिया, हमरे लागे नजरिया। सासू हमारी वो महलों की रानी, ओ सासू हमारी महलों की रानी, ओ हमसे भरावै गगरिया, हमरी लच गई कमरिया। हमसे भरावै गगरिया, हमरी लच गई कमरिया। ले, फोनवा वही में बाजे लाग, न जाने के यह दुनिया में फोनवा लगाए देहेस। अरे मोरे सैया की मैया, ई त हमरे बॉयफ्रेंड का नंबर हवै। ई कैसे इतना दिन के बाद हमें याद कैले हन? हेलो। का हो डार्लिंग, याद वाद नाई करतू हमका का? अरे, आज इतने दिन के बाद कहाँ से फोन कर दी है? अरे यार, जब से तोहार बियाह भव तब से हमरे टेंशन के मारी नींद नाई आवत रही। तोहरे टेंशन में हम सऊदिया चला गए रहन। 3 साल के बाद लौटा है, आज घरे पहुँचते ही है अबई, और पहुँचते भरे में तोहरे लगे फोन लगावत ही है। और बतावा, कैसे हऊ? ठीक ही है। हाँ हाँ, हमके छोड़ के चली गऊ यहाँ अकेले, और अपना ठीक तरह रहबे करबू। खाली हम ही एक पागल है जो तोहरे टेंशन में मारा जात है। अरे, तू तो जानता ही हम अपने मन से शादी नाई करे है। अरे, घर वाले हमार जबरदस्ती बियाह कराए देन तो हम काव करी? बियाह भले का हमार होई गयो, अभी तनके हमके नीक नाई लागत मुछड़वा, हमके पसंद नाई भाई मुछियावा। बियाह तो हम तोहे से करवैया रहे, लेकिन अब का करी, हमरे घर वाले जबरदस्ती कह के मुछड़वा के साथे बियाह ही देहन। अब करबै का करी हम? भले का तोहार बियाह होई गयो, तू हमें छोड़ के चली गयो, लेकिन आज तक हम तोहे भुलान नाई है। दिन रात, संझा सबेर दोपहर तिजहर हमेशा याद करी थे तोहे। नहीं यार, अब ऐसा ना करा, हमार बियाह शादी होई गया, तू बियाह शादी कर ले आपन। नाई, हम बियाह दूसरे लड़की से करबे न करब, हम कसम खाई ले, जो हम बियाह करब तो तोहे से करब, नाई तो हम ऐसे रड़ुए मर जाब। जानत हो, सऊदिया गए रहे, 2 लाख रुपया महीना कमाई थे, पैसा कौड़ी कमी नाई ना हमरे लगे यहाँ सही थी। के कुल घर दुआर गिरवाए के पक्का बनवाए दिया, एकदम प्लास्टर करवाए के रंगैया डेंटिंग बेंटिंग कुल होई गवा अच्छे से, टाइल्स फाइल्स पूरा लग गवा एकदम, तोरे ता एकदम व्यवस्था पूरी करवाए दिए घर में। नाई नाई, हम तोहार बतिया न मानब, हम बियाह करबे न करब। अच्छा ही बतावा, भियान राखी रही, तू काहे ना आई अपने भैया के राखिया बांधे? सोचे रहे कि राखी बांधे अबू, एक मारी हम उतना दूर से भागी आयन है, लेकिन तू हो कि अबे ना क्यों आई हो तू, तो आज हम मिला हो तोहसे। अरे, अब हम का करी, हमरे घरे वाले जाए नहीं देहन। अच्छा, ये कुल बात छोड़ा, कोनो बहाना के भियान तू चली आवा। मलकिन, ए मलकिन, अरे यार, क्यों बोलत बा का तोहरे बगलिया? हाँ, हमरे वो नहीं हन, गोहरावत हन। अच्छा चला ठीक बा, हम धरत है फोनवा, नाहीं केहू जान जाए, बड़ी दिक्कत होए। लेकिन ख्याल के रहू, भियान आओ जरूर। अतना साल से हम तोहे देखे नाई है, भियान तू आवा, तोहे हम देख ले जीव भर के, बतुलाई ले अघाय के, तब कहीं जाए के हमार जीव ठंडा होए। ये नंबर हौ हमार, चाहे जब तू मिस कॉल हमें मारबू, तबे हम तोहे फोन करब। नहीं, नहीं, तू देखा फोन उन मत करिए, हम तोहार नंबर सेव कर लेते हैं, जब हम मिस कॉल मारे तबे फोन करिए, अपने मन से फोन मत करिए, ठीक है? अच्छा चला ठीक बा, जब तू मिस कॉल मारबू तबे हम फोन करबे, लेकिन भुलाओ ना, भियान आओ पक्का। ठीक बाटे, फोनवा धरा, ये थोड़ से गेहूं बनावे बैठी रहन, से न जाने के थक टाइम हमें बुलावे लागेन, जाए देखी तो। ठीक बा डार्लिंग, धरत है, लेकिन आओ जरूर, भुलाओ ना। ठीक बा, रखा, हम चलत है, कोनो जुगाड़ लगाई थे। मलकिन, ए मलकिन। ए, का हमार गोहर लगाए है? अरे मलकिन, तू जानत हू ना, जहाँ तू नाई हमें देखातू, त हमके तनिको नीक नाई लागत। जहाँ हम रहा करी, वहीं तू रहा करा बस। हाँ, हरदम हम तोहरे गाड़ी के पाछे लाग रही हो, जौन कुल टहलिया घर के बा, उ के करे? देखत है, तोहर माई दे के गई है गेहूं बनावे के। लड़की ये गेहूं बनावत है एक अकसू। अच्छा, तू रहे तो गेहूं वहूं बनावे के, अबे बड़की भौजी गेहूं पछोर लेही, बीन लेही। तू जा पहले एक गिलास पानी लेके आओ हमरे ताई ठंडा ठंडा। पानी तो हम लेके आओ तोहरे ताई, लेकिन एक शर्त पे ले आओ। अरे कवन शर्त? ई मेहरारू मन से तू बीच में कहाँ से शर्त फर्त आई जात है? नहीं, नहीं, जौन हम कहब तौन मनबा, तबे हम तुम्हें पानी लियाए के देब। अच्छा बतावा का या, बतावा। मैं नैहरे जाए देबा बिहान, तबे हम पानी लियाए के देब। अरे मलकिन, तू जानत हू, जब तू हमें नाई देखातू तो हमके तनिको अच्छा नाई लागत, बिल्कुल भी हमार मन नाई लागत तोहरे बिना। तू नैहरे जाए बिना कहत हऊ, हम ई शर्त ना मानब। तोहे नैहरे ना जाए देब तो ना जाए देब, बस। जब से हमार बियाह तोहरे साथे होई गयो, तू यहाँ घरे आई गई हो, ये जान ला हमार जिंदगी बदल गई पूरा। तोहरे बिना हमें कहूँ चैन मिलत नाई। तू छोड़ के चली जाबू नैहरे हमके, तो बताओ हम कैसे ये रहब? अरे बियाह पहले कैसे रहत रहा, वैसे ही रहा। अरे बियाह नाई भरा तब के बात अलग रहा, अब जानत हो बियाह शादी हमार होई गया बा, बिना तोहे देखे और तू नाई रहतू यहाँ तो हमार रजके मन नाई लागत। हम कुछ ना जाने, जैसे मन तैसे रहा, हमें भियान नैहरे जाए के बा बस। कल रक्षाबंधन रहा तबो नाई जाए दी हमें राखी बांधे। हमार दीदी उदी सब जनी आई हैं, फोन के रहे कि आवा भेंट घाट कई जा, फिर एके बाद जायो। देखा मलकिन, हम साफ बताई देत हई तोसे, तू नाई रहतू यहाँ घर में तो हमके तनिको अच्छा नाई लागत। बिना तोहरे देखे हमें हमार खाना पानी कुछो नाई हजम होत। हम तोहके नैहरे ना जाए देब त ना जाए देब बस। का बताई बहनी, ये हमार मुछड़ावा भतरा ना एकदम घुचुए है, घुचू। काहे ना जाए देबा हो, काहे ना जाए देबा? बिहान राखी रहा ना जाए दिया त आजो ना जाए देबा, हम जाब। अरे तोहे राखी नाई बांधे जाए दे रहे त, लेकिन तोहरे भैया के बुलाए दे रहे ना, राखी पाती त बांध भाऊ अपने भैया के, अब कौन जाए के जरूरत बा हुआं? नहीं, हम जाब, हम जाब अपने नैहरे, अपने दीदी उदी से मिलब सबसे। नाही, जब हम ना कह दिया ना जाइबे, ना जाइबे तो ना जाइबे, बस बात खत्म। हाँ, तो तोसे पूछे पछोरे कोनो फायदा ही नाई बा भाई, तू यहाँ घर का मालिक नाई है। कुल मलकिन जलकिन अम्मा है, जात है उन्हीं से पूछब। जब हम तोहे कहा थे ना जाइबे तो अम्मा से कहाँ पठे देही? आई मलकिन जलकिन अम्मा है, अम्मा से जाए के पूछत है, ओनही हमें पठइहैं। हाँ, जा, जा, बड़की अम्मा वाली भैया, जा पूछ ले, देखी कैसे पठवत हिन। पठइहैं, हम जाब, जाते कहब अम्मा से। जा, बड़की नैहरवासी हउ ना, जा, जा कहा अम्मा से, देखी कैसे पठवत हिन तोहरे अम्मा। ए अम्मा। का ये बड़की दुलहिन? ए अम्मा, हम ई कहत हई ना, हमें कइयो साल होई गए अपने नैहरे गए, रखियो पे नाई जाए दिहू, त भियान हमरे भतीजवा के बर्थडे है, पठाई देतू तो चली जाए दू चार दिन के ताई। अब तो छोटकउ आई गई हैं खाना पीना बनावे के ताई, रोटी के बनवारो घरे में होई गए हैं, तो कौनो दिक्कतियो नाई बा अम्मा। अरे बहिनी, हरदम तो तोहरे नैहरे अड्डे बड्डे परा करत है, हरदम तोहे जाब जरूरी बा? अरे अम्मा, जनबे करत हू, हमरे तीन भौजाई हैं। अब बड़की भौजी के बेटवा के बर्थडे में गई रहे ना, मझिलकी भौजी के बेटवा के बर्थडे में गई रहे ना, भियान छोटकनू के बेटवा के बर्थडे है। अब इनके बर्थडे में ना जाबे तो ई लोग का कहिहैं? ई कहिहैं कि उनके दुनो जनी के में आए रहिन, हमरे के में अउबे नाई किहिन। ए अम्मा, सुनत हऊ? अरे छोटका दुलहिन। अम्मा हो, भियान हम जाबे नैहरे। हमार दीदी उदी सब जनी आई हैं के बोलावत हैं, कहत कि आवा भियान भेंट कई जा। अबे कई रोज भा तोहे नैहरे से आए? महीनो भर नाई भा, तब से फिर नैहरे बिन कूदी हो। अरे अम्मा, हमार बम्बई वाली दीदी आई हैं, दिल्ली वाली दीदी आई हैं, सब आए के जुटी बटुरी हैं, कहन कि चली आवा एक दिन के ताई मिल भेटाए ला, फिर चली जायू। अच्छा अम्मा, पहले ई बताओ, हमके पठौबू कि ना पठौबू? जाए तो दू चार दिन के ताई हम घूम टहरी आई, और 5 साल के दिन ओराई के नैहरे ना जाए देहे हो। अबे ई ससुरारी में घूघट काढ़े काढ़े हमार एकदम जीव कचाई के बाबा, जानियो। ए अम्मा, हमें जाए दे, रोका ना हमके अम्मा। अरे दुलहिन, धीरज धरा, का मार छपटियाती है? अरे अम्मा, का धीरज धरी, कब से पूछत है तोसे, कुछ बतावत नाई हो। चला ठीक बा दुलहिन, अब भीतरे टहल बूत करे बिना छोटका दुलहिन बटवाई कीन। तो जी ओकताई गवा बा इतना दिन से रहत रहत। जा, जब इतना ही कहत हो, जा, अच्छा चली जा, दू चार रोज घूम टहर के चली आयु। चला ठीक बा अम्मा, इहे तो हम तोहरे मुँह से सुने चाहत रहन। आई कहो हे अम्मा, हमके ना जाए देबू नैहरवा? इतना प्रेम से हमार दीदी उदी सब जनी बोलावत हैं। अरे दुलहिन, तोहे ना जाए के बा, अबे महीनो भर ना भे तोहे ससुरे आए, से फिर तू नैहरे भागी हो। पै मार के एक आध दू महीना अबे पड़ी रहा, फिर ओकरे बाद जाऊ। कबो वहीं तोहार दीदी उदी दोबारा जाए के भेंट कर लिहू। नहीं अम्मा, हमार दीदी उदी चली जाथिन बम्बई दिल्ली, तो साल 2 साल के बादे ही आवथिन गाँव में। अब की बहुत दिन के बाद आई हैं, हमें जाए दे अम्मा, जाए भेंट कर आई। ए दुलहिन, तू अबे नई नोसर बाहू, रोज रोज नैहरे ससुरे आना जाना ठीक नहीं लागत ऐसे। ओए गाँव देश के मनई देखी त का सोचिही, पतोहिया दसो पाँच दिन नाई रहते तसे फिर नैहरे भेज देथिन, फिर हफ्ते भर में लुक्की के नाई लियाई लावथिन। कौनो अनौनी पठौनी नाई हो। अब रह ले दू चार महीना, फिर एकरे बाद जाओ, तो एक आध महीना रहू, फिर आओ। नहीं अम्मा, हमें हमरे दीदी उदी बहुत जोर मोह लाग बाटे, हम जाब। तो ठीक बा दुलहिन, जब इहे कुल बात बाटे, तब तोरे नैहरे हम फोन लगवाई के तोरे दीदी उदी बोलवाई लेब सबके यहीं। और जाई सब जनी ही भेंट अकवार कइ लेई, तो फिर वही लागे जाई हैं। ए मोरे बहिनी, ई त हमार बुढ़िया बड़ा तगड़ा दिमाग लगाए बा। ई त बहिनी अपने बॉयफ्रेंडवा से मिले जवैया रहे। तो हमार दीदी उदी आ जाई सब जनी हमरे घरा, तब तो बहिनी हम जाओ ना पाओ। ई पहले अपने नैहरे फोन लगाई तो बताई। ए, ऐसे खड़ी का हो दुलहिन, जा घास ओस काट के लिया के धई दे भियान के ताई। एते मार तमाम के हरियरा भवा कुल जा काट पीट के लिया के धई दे। चली जाबू त के काट पीट के लिया आए। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, हम जाते घास ओस काट के लिया के धई देबे। जाए के ताई परमिशन दे दू, हम बहुत खुश है आज। हाँ? Hello, hello. का हो, जुआर भवा कि नहीं आवे वाला? अरे यार, कहाँ जुआर बैठा? एक जने हैं, उनसे कहे कि भियान हम नैहरे जाबे, तो तुरंते में नहा कह देन, काथन नैहरे वैहरे जाए के जरूरत नहीं बा है। सरवा एकदम घुचुई बा का? अरे यार, घुचुई समझा उनका। अब बूढ़ा से जाए के कहन कि अम्मा हमें जाए दे, भियान जाए अपने दीदी उदी से भेंट कर आई। कहा थन कि अबे महीनो भर नाई भे तोहे नैहरे से आए, से फिर तू नैहरे जवासी हो जाओ। अच्छा। अरे यार, का बताई, हम इहो बूढ़ा से कहे हैं कि हमार बम्बई और दिल्ली वाली दीदी आई हैं, बहुत मोह लागत बाटे, बोलाए में भेंट करे बिना, जाए हम मिली आई। ऐसे बूढ़ा पट्टे कहा थे, तू जा ना नैहरे, तोहे जाए के कोनो जरूरत नहीं बा है, तोहरे नैहरे फोन करके ही बोलवा लेते तोहरे बहिनी हरन के। अरे बप्पा रे बप्पा, बुढ़िया बड़ी कलाबाज बा का हो तोहार? अरे यार, का बताई, बहुत दुष्ट बा बुढ़िया हमार। अच्छा, तू एक काम करा, अपने नैहरे फोन लगावा, फोन लगा के कह दे, कह दे अपने दीदी उदी से सब जनी से फोन करके कि बूढ़ा हमार कतनो बोलाई ही, तू सब जनी आओ ना। हाँ यार, सही कहा था, जब हमार दीदी उदी अउबे न करी तो झक मार के हमार बुढ़िया हमें पठाए। हाँ, कैसे दिमाग लगाई के एक बार चली आवा, भेंट मुलाकात हो जाए तो हमरे जियम जीव आ जाए रची। अच्छा चला ठीक बा, धरा फोन, अपने नैहरवा फोन लगाई के कही। हाँ, कौन नंबर है दीदी का हमरे? 73994667777444। हाँ, यही नंबर है, डायल करते, अब लगाई फोन तो। हेलो, हाँ दीदी, नमस्ते। ऐ का ललका बहिनी, अबे तू आवत नाई हो? तोहरे इंतजार में हमरे सब अबे तक बैठा है। आज हम जवैया रहे, लेकिन तोहरे मारी हम गए नाई। अरे दीदी, अब का बताई हम, बूढ़ा हमार अवहे नाई देत हइन। एक जने ओ जवन हन हमरे निपोरी, ओ त और नाई जाए देत हन हमका। कहत हन कि तू चली जाबू, तोहरे बिना हम कैसे रहबै? बूढ़ा कहत हन कि बे महीने भर भा तोहे आए, हम दोबारा अबे पठाउब ना इतना जल्दी। हम का करी दीदी? त का करबू बहिनी, जब बूढ़ा तोहा मेनहा करत हइन कि रहाय दे मत जा, त रहाय दे मत आवा। अरे दीदी, ई का कहत है तैं? हाँ बहिनी, सही कहत है, जौने में तोहार घर परिवार खुश हन, उही में तू खुश रहा। ई बताओ, गवैया का कहत हन? अरे, उ तो साफे मेनहा कह देहन दीदी, उ तो और नाई आवे देत हन। रहाय दे बहिनी, जौन तोहरे हस्बैंड कहत हो, नहीं कोई बात माने, पति का आज्ञा माने चाहे। ऐसा दीदी, तोहे इतना दिन से देखे ना आई, इतना दिन के बाद आई हो, सोचे ना आई 10-5 दिन बिदा, तो कम से कम एक दिन बिदा आई, तोसे मिल भेंट। भेंटाए लेत, बोल बतुआए लेत रची। लेकिन हमरे जौन बुढ़ंचा है एक जनी, कहथिन तू रहे तो जिन जा, तोरे दीदी उदी किहीं बोलवाए लेबै। अरे बहिनी, ई तो और अच्छी बात बाटे। अब तक तोहार घर दुआर हम ना देखे है, ई बहाने आउ तोहार घर दुआर देख जाबे। आउ वही तोरे बूढ़ो से मिल ले, तोरे जेठानो से देख ले, और तोरे हस्बैंडो से मिल ले। और तोहार जब बूढ़ा फोन करिए तो हम सब कह देबे कि चला आ जाबे भियान, भेंट मुलाकात कर ले। ए दीदी, ये तू आउ, आउ ना, हमार बुढ़िया उढ़िया बड़ी खरतल हैं, ठीक नहीं हैं। तोहरे सब का करबू हियाँ आए के? एक काम करे दीदी, हमार बूढ़ा केतनो बोलइहीं तोहे सबे के कि चली आवे ही, तो तोहरे सबे आउ ना, बताई देते। मैं वहाँ आवे के चांस मिल जाए। नाही बहिनी, जब तोहार बूढ़ा बूढ़ा मेनहा करथन, तोहार आदमी मेनहा करथन, तो कौनो जरूरी ना बा लबर लबर नैहरे आवे के। जानू, बीते बितावे के बा तोहार ससुररिये में। इतना तोहरे घरे वाले कहाँ जैसे कहाँ, वही हिसाब से अपन रहा। हमरे सब आवत है भियन तोहसे मिले। देखा ला बहिनी, ई त पासा हमार उल्टा होई गवा। सोचे रहे फोन लगाई दीदी उदी के मेनहा कह दे कि ना आई है हमरे यहाँ, तो हम दीदी हरी लबलबान है हमरे घरे आवे बिना। हम का करबे करी, कौन दिमाग लगाई कि जाई नैहरवा? क्यों जना हमार दिमाग ही नाई काम करत बा। चला कुछ और सोची, दिमाग लगाई। सासू लई द लाल चुनरिया, हम नैहरवा जाबै ना। हो सासू लई द लाल चुनरिया, हम नैहरवा जाबै ना। हम नैहरवा जाबै ना, हम नैहरवा जाबै ना। सासू लई द लाल चुनरिया, हम नैहरवा जाबै ना। हेलो। का हो, फोनवा नाई किहू एक्को दाईं? अरे का फोन करी तोहरे लगे, आज हमार मूड एकदम खराब बा है। का भो, कौनो जुगाड़ नाई बैठा आवे वाला? अरे कहाँ जुगाड़ बैठा, अपने दीदी से मेनहा कहे कि रहे तो मत आओ, हमें आवे के पाई जाई। और हमार दीदी कहथे नाही, हमें आओ तोहार घर और देखब, सबसे मिलब जुलब, उनहु लबलबान बाहिन। एकदम पगलंठे हैं का तोहार दीदी हरी? अब का कही, उनहु दिमाग नाई काम करत कब्बो कब्बो। ए नहीं ते। अरे तो का करत रहू कब से? हम फोन लगावत रहे, फोनवा ना उठावत रहू। का करत है का? ये रोटी वोटी बनावत रहे, और का करत है? खाना साना बनावे में हमार तनको मन नहीं लागत बा, लेकिन हम कौन दिमाग लगौबे करी कि आई हम मिल लेई तोहसे। सुना, एक काम कर, खाना वाना तू ही बनावत हू ना? हाँ, और के बनाए? जब से हम ये घरे में आई है, एक जनी जेठान रहे, वो छुट्टी ले ले हैं खाना पीना से। चूल्ही झाँके नहीं आवतिन, का बनत का नहीं। जब से उतरी है तब से हम ही बनाई थे। हाँ तो सुना, एक जुगाड़ बा, खाना वाना बनवे लागा करा ना, तो बढ़िया टेस्टी मत बनावा करा, एकदम बेमन का बनावा करा खाना। उन्होंने का कलछुल उठाई के इकट्ठा ही डाल दिया करा, मिर्चा उर्चा सब्जी में झोंक देवा करा करे रे। तने कुल घर भरन खा ले तोहार सुसुआई। चार दिन यही खान करा, फिर देखा तहा मनसेधुआ तहा बुढ़िया जेठनिया खुदे खदेर दे, कहे जा नैहरे। आराम से तू हियाँ चली आओ और दोनों जने भाग चला जाए। अरे हाँ डार्लिंग, बहुत बढ़िया उपाय बताए हैं। अब आज से यही हम करब। छोटका, ए छोटका, चला तू फोनवा धरा, हमें जान हमार जेठनिया बोलावत बाटे। आई सुनी के था चोकरा थे और एकरे बाद आई के बनाई खाना जैसे जैसे तू कहत है। बस खाना बनाउब ना, कुल घर भरन हमें वैसे खदे दही, कहीं यहाँ से तू जा। हाँ, ऐसे करबू तबे कुछ जुगाड़ बैठे। चला अच्छा ठीक बा, हम धरत है फोन। अरे वाह, हमरे डार्लिंग तो बहुत बढ़िया जुगाड़ बताए हैं, आज ऐसे ही करब। घर भरन खुदे हमें घर से भगाई देही। चली जाओ अपने नैहरे और वहीं अपने बॉयफ्रेंड के साथे भाग जाओ दुबई। बॉयफ्रेंड मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। बॉयफ्रेंड मेरा उस पार है, मिलने को दिल बेकरार है। चली बहिनी, नहीं आई घरे में से नून तेल और झोंक देई सब्जी में। ते कुल घर भरन खाए और छनछनाए और खदेर दे हमके नैहरे। बहुत बढ़िया दिमाग बताए हमरे रजाऊ। आहा, खुशबू तो बड़ा बढ़िया आवत बाटे। जान परत एकदम तगड़ा खाना बनावे आज। चली फटाफट खाई, भूख लाग बा है। या, फु, फु, आ, फु, आ। हाँ, कौन खाना बनाए बे आज रे? अगवई नून ही झोंके बा है यही में। मोटकी, ए मोटकी। अरे का यार, मार मोटकी मोटकी गुहार लगाए रहा है। कहो मोटका, ई खनवा के बनाए बा? का भवा, नीक नाई बा का? ले बता मोटकी, बनाएस के खनवा? तही बनाए है ना? हम नाई बनाए, छोटकी बनाए बा। हाँ, अगवई नून झोंका बा एमा खाना में। ए, ई कैसे बोलत है तू? रोज रोज तो तू बड़ा बखान करत रहे, छोटकी बड़ा नीक खाना बनावत है, बड़ा टेस्टी खाना बनावत है। आज ई कैसन कहत है कि अगवई नून झोंके बाटे? मोटका, का हम झूठ बोलत है? एक दाईं ले तही खाई के देख ले। एकदम जैसे अगवई नून झोंका बा है, नूनवा चुरे के धरे जान परता। तो हमसे का कहत है? बूढ़ा से नाई कहता? बोला अपने माई से, कहा अपने माई से। अम्मा, हे अम्मा, ए तनी हियाँ आवा। ए का यार दुल्हनिया, काहे खातिर बोलावत है? अरे अम्मा, झिंकू पप्पा कुछ कहत है नहीं, तनी सुनी ले। ए का बा बेटवा? माई देखत है आज कौन मेर खाना बनाए बा ई छोटकी। अगवई जान परत नूनवा चुरे के धरे बा। का कहे बेटवा? अगवई नून चुराई के धरे बा है? हाँ अरे माई, का हम झूठ बोलब? एक ही बार खाए एकदम जैसे हमार दिमाग घूमी गवा, घोटात नाई रहा हमसे। बतावा ले, आज तक ये ऐसन खाना कभऊ नाई बनाए रही जब से आई बा। अजी कौने मेर के खाना बनाए दिन के अगवई नूनई झोंक दिहिन। लागे बोलावत ही नानी के, अब्बे खबर उनकर हम लेइत है। अरे हे अम्मा, रुका, रुका, रुका। का रुकी मोटका? हैं? का रुकी? देखत नाहीं हो अगवे नून झोंके बा खाना में? खाना बनाई जात है, अगवे नून झोंक दे। ए अम्मा, दिमाग शांत कइके, दिमाग से काम ले। पहले ई सोचा, कहियो ऐसन खाना नाहीं बनावत रही छोटकी, इतना बढ़िया चटाकेदार खाना बनावत रही रोज, आज ई कैसे गड़बड़ होइ गया, अगवे नून झोंक देहे बा। सोचा अम्मा, सोचा, तनी दिमाग लगावा। मोटकी, कहइ का चाहत है तैं? साफ साफ कहते काहे ना? ए अम्मा, हमके जान पड़त ई छोटकी जानबूझ के सब्जिया में नूनवा डाले बा। जानबूझ के? ऊ काहे बिदा? सोचे होए कि खनवा में उठाए के अगवे नूने झोंक देबे, ताकि घर भरन खाए और हमके कुछ बोले। जब सब जने बोले लागे, चिल्लाए लागे हमके, मौका पाए के निकल लेई नैहरे। कलिया तोहसे कहत रही नैहरे जाए के ताए, त हमें जान पड़त उहे दिमाग उ लगाए बा है। अरे हाँ रे मोटकी, तैं सही कहे, यही के मारी ऐसन बनाए बा, नहीं तो कभो ऐसन खाना ना बनावत रही, रोज एकदम बढ़िया चटाकेदार बनावत रही। आज कैसे गड़बड़ाई गए? हे भैया, तू एक काम करे, हम छोटकी के अबे बोलावत है और तू कह दे कि आज खाना बहुत बढ़िया बनाए बा है। इतना नीक खाना तो आज तक कहियो बनाए नाहीं रही। तैं का कहत है रे माई? अरे हाँ भैया, हम ठीक कहत है, जानबूझ के कुल ननवा डाले खानवा में। अरे हम घर भरन कुल जने बिगड़ी ओके और मौका पाए के भाग जाए नैहरे अपने। अच्छा, तो बोलाओ माई, बोलाओ, बोलाओ, हम कही ओके। छोटकी, ए छोटकी। का है अम्मा? ए दुलहिन, ए देखा हमार बड़का बेटउआ का कहत बा। का बा भैया, खनवा नीक नाहीं बना बा का? अरे नाही छोटकी, आज इतना स्वादिष्ट खाना बना बा कि खाए के एकदम मन, आहा, एकदम खुश होइ गया। ए मोरे माई रे, जौने के मारी हम ढेर के उठाए के नून झोंक दे रहे खाना में कि जौने खाए घर भरन कुल चिल्लाए। कौन बहिनी, ई तो कुल घर भरन हमार तारीफ करत हैं। ए दुलहिन, वैसे तू खाना रोज बढ़िया बनावत हो, लेकिन आज कुछ ज्यादा ही बढ़िया बनाए हो। ऐसे खाना बनावा करा दुलहिन रोजई। हाँ, प्लानवा फेल होइ गया हमार। देखू अम्मा, देखू, बोली ना एक आखर, थू-थू नस मुंह फुलाई के चली गई। ए बड़की दुलहिन, जिंदगी में पहली बार तू अच्छा दिमाग आज लगाए हो। ए अम्मा, एकर चाल ढाल हम देखत है, जब से एके तू नैहरे जाए बिना मनहा केहे हऊ ना, अब्बे से एकर तेवर कुछ हमें सही ना देखात बा। कुल के मारी हम नैहरवो नाहीं गए। ए अम्मा, चला उहे टमाटर के चटनी पीसी और भात, घर भरन उहे भात और चटनी खाई लिया जाए। हाँ, हाँ दुलहिनिया, चल, चल। तो बतावा ला बहिनी, इतना बढ़िया हम कुल दिमाग लगाए, तवन हमार प्लानवा कुल चौपट होइ गए। सोचे रहे सब्जिया में एक झउआ नून झोंक देबे, तो खाते मान घर भरन बौराई जइहें, काट पीट के हमके भगाई देइहें नैहरे। जब चली जाबे नैहरे, तो भाग जाबे सऊदिया अपने बॉयफ्रेंडवा के संगे। लेकिन ये तो उल्टे होइ गए बहिनी, ते कुल घर भरन हमार तारीफ करत हैं। ये अपने बॉयफ्रेंडवा के लगा फोन करके बताई पहले तो। Hello, hello. हाँ डार्लिंग, का भा? जुगड़वा काम कइ गया? अब तोहार प्लानवा फलानवा कुछ नहीं काम किहिस। अब बताई तोसे, आधा पैकेट ला नून झोंक दे रहे सब्जी में, और जौन मा जेठौतवा बट्टी रहवा। खाइ लेहस कुल खनवा बड़े मन से, और ऊपर से हमें बोलाए कुल घर भरन तारीफो करत हन कि बहुत बढ़िया खाना बनाए हो, बहुत टेस्टी बनाए हो। अच्छा, कुल सनकहई हन का एकदम तोहरे ससुररिया में? हाँ यार, हमहू के जान परत है। एक लागे कुल एक ओरिये से गोबर गणेश हन। बतावल, सब्जी में इतना हम नून झोंक दे रहे कि सब्जी चीखे तक लाए नाई रही, नटई कैसे उतरत। और खाए के बतिये छोड़ दे। वो कुल घर भरन हमें कुछ नाई बोलेन। बेचारे हम कुल मिला मार पीट के डांट फटकार भगाई देइहीं, तो चली आओ तोहरे लगा। कौन कुछ कौनो मुँहे से चू बसबई नाई केहन। बेटे कुल घर भरन हमार तारीफो करथन ऊपर से। अब हम का करी हो, हमार तो दिमाग ही नाई काम करत बा। कैसे आई हम तोहरे लगे? अरे तो दिमाग शांत रखा, तू ऐसे परेशान ना हुआ, हम तोहे जुगाड़ बतावत है ना, क्योंकि तोहे हम जौन जुगाड़ बतावत है वो पक्का एकदम काम कइ जाए। कि तोहके ना डंडा लई के घरे में से खदेर के भगाई, तू टेंशन मत ले। अच्छा तो ठीक बा, जुगड़वा बतावा का का हमें करे के बा? करे के तो तोहे कुछ नाई बा, आज के बाद तू सारा काम धंधा बंद कइ दे एकदम से। अरे तब तो कुल घर भरन हमें मार के भगाई देइहीं। हाँ, तू ही के मारी तो हम तोहे बतावते है ना, जब तू कौनो काम धंधा ना करबू, खुदे उन्हन मार के भगाई देइहीं। ओ, सही कहे यार। हाँ, तो टेंशन मत ले, अब जा ही लागे, आराम से बेडे पे सोई जा। तो केहू जाए तोहके जगावे के ताए, या कौनो टहल करे के या खाना पीना बनावे के ताए, तब तू तुरंते लड़ लिहू, कह दू हम खाना पीना ना बनाए, हम कौनो टहल करे जाबे न करब। अरे हमें बूढ़ा उढ़ा मारे लागिन तब? ए भक, तू बूढ़ा से का डेरात हऊ? हाँ, बूढ़ा का कइले हैं तोहे? ज्यादा कुछ बोलिहीं ना, डरिहीं फटकरिहीं, तो बूढ़ा को झोंटवा पकड़ के लटक जाऊ। हाँ, बाज जाऊ ही बुढ़िया से, पटकी पटका कइ लिहू। तू टेंशन मत ले ज्यादा, बुढ़िया तोहे खुदे मार के भगाई दे। सही कहे यार, बहुत बढ़िया जुगाड़ बताया हमें। चला ठीक बा, चलते अब हम यही करब। चला ठीक बा, हम फोन धरत ही, जल्दी से तू जुगाड़ लगाई के आवा, जल्दी से तोहे हम लेके सऊदिया भाग जाई, दोनों जने वही मस्त से एकदम रहा जाए, ऐश किया जाए। हाँ, ये हमहू सोचत है कि जल्दी से तोरे लगे चली आए और वही तोरे लगे रही। अच्छा रखत है, बाय बाय। ठीक बा, अच्छा रखा, बाय बाय। का बताई बहिनी, अब की हमार बॉयफ्रेंडवा बहुत बढ़िया जुगाड़ बताए बा है। चलत है बहिनी, अब यही करब। चलत है बहिनी, चुपाई मार के सोई जाब, जेकरे गर्ज लागे अपन टहल करबे करे। हो मैं हूँ बौहर नई नवेली, सबको सबक सिखा दूंगी। मैं हूँ बौहर नई नवेली, ससुर करेंगे झाड़ू पोछा, सासू से बर्तन मजवा लूंगी। अरे ससुर करेंगे झाड़ू पोछा, सासू से बर्तन धुलवा लूंगी। जेठ करेंगे तीन पाँच तो, हाँ, जेठ करेंगे तीन पाँच तो पानी उनसे भरवा लूंगी। मैं हूँ बौहर नई नवेली, सबको राह दिखा दूंगी। मस्त से सोई, कुल घर भरे आपन टहल करे चाहे ऊपर परे जाए, हे नहीं तो हो। अरे मोरे माई हो, ई जून होई गया, अबे घरे कउनो टहल नाई भवा, और ये यहाँ बिस्तरा पड़े पड़े सोवत हईन। छोटकी, अरे ए छोटकी, अरे उठ रे, चल के बर्तन उर्तन धोई ले। पता नहीं कबे बर्तन धोई, कबे चाय बनाई देही हमरे सबके। छोटकी, ए छोटकी। का या बूढ़ा, का या गोहार लगाए हो कपारे पे? ए दुलहिन, रोज 4-5 बजे उठ जात रहू, आज का होइ गया तुम्हें, आज 8 बजे अबे सोते हो? तो का करी बूढ़ा, सोई ना तोहरे के मारा? चाहे हम 8 बजे सोई के उठी, चाहे 10 बजे सोई के उठी, तोसे कौन मतलब बा? ए दुलहिन, एस कैसे बोलत बाटू? 10 बजे उठबू, 12 बजे उठबू, तो घरवा के टहलिया कैसे होए? हम ही कुल ठेका ले आई बूढ़ा घर कमवा के, अहिन करब तबई होए। अरे तई का उटांग पटांग कुल बकत है रे छोटकी? बहरवा के टहलिया कुल बड़की देखत बा, घरवा के टहलिया तू ना करबू तो के करे? तू करा बूढ़ा। ए मोरे माई हो, अब यहाँ बुढ़ौती में चली हम चूल्हा चौका करी? करबू तो जा चुपाई मार के बैठा बूढ़ा, लगे खड़ी होई के बरबरा ना। और हाँ, कान खोल के सुन ला, आज के बाद हमें कोनो कामे के टाइम अड़ाऊ ना, हमें को टहल ओहल करब ना, कुल घर भरन करत जा, चाहे उसे छोड़ दे, कुल परा रहे। हम बर्तन धोवे जाब ना, झाड़ू पोछा करब ना, खाना बनाब ना, कपड़ा लत्ता छाटब। जा कुल घर भरन आपन करे। मोरे मैया हो, इनका बोली भाषा देखा दादा। बड़की, ए बड़की। का है अम्मा? ए बड़की, देखत है छोटकी के, कहत बा हम आज से कोनो टहल न करब, जा जा कुल घर भरन करा। अच्छा? देखत है इन्हन बीचन इनके बहुत नखड़ा आवत बा। हमके जनती नाई, ये हमें इनका नखड़ा झारम ना कि दोबारा नौटंकी करबन करही। कोई गड़बड़ है। कहो मोटका, हम इतना सीरियस बात तोसे कहत है और तू हर मुंह घुमाए के बरबराती है। ए अम्मा, रिलैक्स, रिलैक्स, एकदम चुप रहा। ए मोटका, ये हमार खून खौलत बा, हमार देह जरत बा एकर बात सुन के। ऊपर से बतुआवत हो कि हम शांत रही। ए, इनकर नानी के हम भद्रा उतारी थी लागे। अम्मा, तनी हरिया आवा। आया मोटका, का आया? कहा, का कहत हो? ए अम्मा, शांत रहा, ई जानबूझ के नाटक करत बा। जोने हम सबे एके गुस्साई उल्टा सीधा बोली और ई झगड़ा करे, झगड़ा करे के बाद आपन चली जाए नैहरे नाटक कई के। देखा भियान ऐसे खाना में नून डाल दे रही है झउआ, ताकि हम सब कुछ बोली और चली जाए नैहरे। से जान परत आ जाए, ये ठनगनवा फाने बा। तो तैसे आपन बिछौना पड़ी रहबे, कुल घर भरन टहल खातिर हमके बोली है, यही फटकर ही मौका पाए के आपन निकल लेब नैहरे। अरे हाँ रे बड़की दुलहनिया, महू के ऐसे ही लागत बाटे। से हम मेनहा के है नैहरे जाए खातिर, तब से एक न एक नौटंकी देखावत बा रोज रोज। लेकिन हे अम्मा, अब चाहे जवन हो जाए, इनके कतई हम नैहरे जाए न देब। जा दे अम्मा, तुहू का जनी का झूठे बोले लागत हू। अरे बेचारी तबियत नरम होए, सोवत बा त रच के सोई ले दे। सोई जा छोटका, सोई जा, आराम कइ ले। साथे हम सारा काम कइ डराउब आज। लेकिन रोजे रोज तो टहलिया तू घर करत हू, तोहरो तो जियरा अकताइ गया होए। तू आराम कइ ले, हम जाते सारा घर के टहल करब। चला अम्मा। ए हमरे मैया हो, इहो प्लान हमार फेल होई गया। बढ़िया बढ़िया दिमाग लगावत ही बहिनी, लेकिन ई जौन हमार जेठनिया बा है, मोटकी, सारा प्लानवइ हमार फेल कइ देत बा। इतना कुल आइडिया लगाए, कुल आइडिया हमार फेल होई गया। या अपने बॉयफ्रेंड के लगे फोन लगाई, फिर से कुछ आइडिया पूछी। हेलो। हाँ, का भा, सक्सेस होई के प्लानवा? चुप रहता, सक्सेस ना फक्सेस होई के। प्लान तो तू इतना तगड़ा तगड़ा बतावत है, जान परत है कि अबकी सक्सेस होई जाए, लेकिन का जानी कैसे सब प्लानवइ चौपट होई जात बा। लेकिन उहे हमार मोटकी जेठनिया जौन बाटे, का जानी कैसे उ दिमाग लगाए ले जात है। ए, कहूँ अपने दुनो जने के बतलात नाई सुन लेहे बा कि अपने दुनो जने के बारे में जान गई होए? अरे नाही नाही, वो सब जब घरे में रहत हिन, हम फोनवे नाही करी। हाँ, हम बड़ी दूर आके बतलात है, इधर पीछे बा ना बगीचा, उधर आके बतलात है। अरे यार डार्लिंग, का बताई तोसे, बिना तोसे मिले हमरे चैन नाही आवत बा। तो कोनो जुगाड़ लगाओ तू ना, आई तू ही हम तोहरे घर में मिले। अरे नाही नाही, ऐस मत करिए, नहीं बड़ी बदनामी हुई जाए। से तू आउबा? अरे तो का करी तब, हमार दिमाग काम उम करत नाही भाई, हमें तोसे मिले के बा तो मिले के बा, बताई देती बस। का चौबीसों घंटा तो बुढ़िया जेठनिया घर में थोड़ो रहत होइहैं, कोनो जुगाड़ लगाओ तू ना यार। अरे नाही नाही, कोनो जुगाड़ नाही ना, ये हमरे घरे मिले कोनो चांस नाही भाई। एक तो देखत हो वैसे हम घरे से यहाँ बाहरे नाही निकली, तो तू ही कोनो दिमाग लगावा फिर से। ला ठीक बा, एक जुगाड़ और बतावत ही तोके, अगर ई तू कइ लिहू ना तो पक्का तोहरे घरे वाले भगाई देही। हाँ तो ठीक बा, बतावा, देर ना करा। तो सुनो, प्लान नंबर 1, अगर तू अपने ससुरे घूघट उघट काढ़ के चलत होबू ना, तो घूघट उघट आज के बाद से मत काढ़ू। ऐसे सबके सामने खुला फाटक बार और एकदम लहराई के चलू, मुड़ उड़ मत ढाकू। अच्छा। और हाँ सुना, तोहार जब जेठऊ खाना वाना मांगही ना, तो खूब बढ़िया एकदम चटकोर लिपस्टिक लगाई, मेकअप सेकअप बढ़िया से कई के उन्हें खाना लेके जायू। ई काउ कहत है, बड़काऊ किस धक्का मारब? पहले पूरी बतिया त हमार सुनबू, पूरी बतिया पहले त हमार सुनबू, तबे तो जुगड़वा बैठे। हाँ, हाँ, तो बतावा। जब अपने जेठ के अकेले में देखू, तो तुरंते मेकअप सेकअप करके जाए के उन्हें लाइन मारे लागू। अच्छा, बहिन के हम समझे, तब तो हमार जेठनिया जरी बुताए। हमार जेठनिया कहे एके भगावा यहाँ से, हमरे आदमी के ऊपर जब डोरा डालत बा, एके भगाएन के ठीक बा यहाँ से। सही दिमाग लगाया हो, तब तो हमार जेठनिया हमें तुरंत घरे में से निकाल दे। चला अच्छा ठीक बा, हम फोन धरत है, ये जल्दी से उपाय कर, जितना जल्दी हो सके उतना जल्दी से जल्दी पहुँचा हमरे लग। ठीक बा, ठीक बा करेजा, अबकी हमार प्लान जरूर सक्सेस होए। आवत है मोटका, देखी तो तू कितना दिमाग लगावत हो। प्रभु नाम, प्रभु नाम, प्रभु नाम भजिए। हो जही विधि रखिए प्रभु, तही विधि रहिए। हो प्रभु नाम, प्रभु नाम, प्रभु नाम भजिए, जही विधि रखिहैं प्रभु, तही विधि रहिए। जान परत आइ गएन बड़कऊ हमरे, जाई अब। अरे, हमार भैया कैसन मुड़वा उड़वा खोल के भगी आवत हमरे ओरिया। अरे, कहाँ भागत है हो बड़कऊ? मोरे मैया हो, अरे बापा हो, ई कुल का करत है रे छोटकी? ए, उहे कुल करत है बड़कऊ, जवन करे चाहे। अरे मोरे मैया हो, अरे मोटकी कहाँ है रे? जल्दी दौड़ मोटकी। आई का बा झिनकू बप्पा, काहे चिल्लात है ऐसे? अरे मलकिनिया, देखत है, पगलाई गई बे छोटकी, खुद खुद हरामजादी हमरे ऊपर चढ़त बा। ए मोरे मैया हो, ई कुल काव कहत है? अरे नाही जीजी, बड़कऊ झूठ बोलत हन, खुदे हमार अचरा पकड़ के खींच लेहन अपने ओरी। अरे मोरे माई हो, कहो छुन्नी गाड़ू, ये कुल करबे अब? अरे नाही रे मोटकी, हमरे बात के विश्वास कर, हम कुछ नाही किए एकरे साथे। छोटकी हमके फंसावत बा। माजरा कुछ उल्टा लागत बा हमें। हमें जान परत ई फिर कुछ कौनो उल्टा चाल चले बा। छुन्नी गाड़ू, अपने मेहरी से नाई तोहार पेट भरत बा, ये कुल करबा तू? ए, वो तू न छोड़बा? ए मोरे मैया रे, जान परत मोटकी के दिमाग नाई काम करत बा, हमें इनके कुछ करे के पड़े। हो, अब की तीर एकदम निशाने पे लाग बा, तो जरूरे हमें घर भरे कुल खदेड़ देइहैं। और चली जाओ अपने बॉयफ्रेंड के लगे। ए बड़की दुल्हन, ऐ तनी सुना, सुना। ई बुढ़ंची तब से कहाँ से आगे कबाब में हड्डी बने? आवा बूढ़ा आवा, भले आई गयो। अब ये देखा अपने बेटवा करतूत। अरे दुल्हन, हम देखत हई अपने बेटउआ के, आज से ना, जब से पैदा करे है तब से देखत हई। और बेटवा ऐस कहे नहीं सकत, जस छोटकी कहत बा। अब बूढ़ा सब अपने बेटवा कैसे तारीफ करत है, केहू के अपने बेटवा में कमी नहीं देखाते। अरे आज महतारी के अपने बेटवा के गलती देखाई ना, तो केहू के बेटवा बिगड़बे न करे। नाही रे मोटकी, एस बात नाही ना। और बेटउआ केस भाई हम जानित खूब नीक के। ए बड़की पतोहिया, हमें जान परत छोटकी कोनो चाल चले बा कि लियावा एस करी, ताकि बड़की जीजी हमें भगाए दे घरे से। डांट फटकार के सब जने हमें निकाल दे घरे से। ए हाँ अम्मा, ई तो तू बतिया सही कहत हो। के तो हम सोचबे नाही के है। ए छोटका, तू टेंशन ना ला, हमरे रहते तोरे ऊपर केउ डोरा डाल पाए? एकदम ना, बिल्कुल ना। वो तोहर बड़काऊ, तोरे बड़काऊ चलते रतिया भरे में अब्बे सोझ कई देब। हाँ, अबे दू चार मुंगरा पाए जाही तो अपने आप ही सानत हो जाही। छोटका, तू जा अपने कमरा में, जा, जा आराम कर। चला उछनी गाड़ू, चला तोहर हम निक्के खूब भूत उतारी तोहर। ले बड़की, ले जा, ले जा के कमरा में मरम्मत करे करे आज। अरे दादा रे दादा, ई कुल का होत बा हमरे घर में? हमरे तो कुछ समझे में नहीं आवत बा। ए, तू ना समझे तबई ठीक बा, चला भीतरे चला। अरे बाप रे बाप, इतना तगड़ा दिमाग हम लगाए, सब फेल होई गया। का बताई बहिनी, अपने जेठौतो के ऊपर धक्का मारे, लाइन मारे, और कोनो फायदा नहीं भवा। हमरे घर वाले तो जैसे कोनो रिएक्शन ही नहीं लेत हन, डरते फटकारत नहीं हन हमके। चला थे फोन लगाई के अपने बॉयफ्रेंड के बताई थे। Hello, hello. का हो, काम होई गवा? ए, का बताई यार, हम इतना अपने जेठौतवा के सब कुछ किया, धक्का मारे, लाइन मारे, चढ़ बैठे उनके ऊपर, उल्टा सीधा उनके ऊपर आरोपो लगाएन। तो हमरे घर वाले कोनो रिएक्शन ना लेन, ना कुछ बोले, न कहू आखिर। का कुल कांड कई डालत ही, तबो हमरे घर वाले खुश हन, कुछ हमके कहते ही नहीं हन। कहो, तोहरे घर वाले कुल एकदम पगलई हन का? हाँ यार, हमरे समझ में नहीं आवत कौने दिमाग के हन कुल, सबके सब एक खान। ए यार, इतना बड़ा बड़ा तू कांड किहू, अतने में तब तक घर में महाभारत शुरू हो जात। अब वजह से कुल तोहें कोनो कुछ बोलत नहीं हन। कहूँ हमसे तोहें बतुआत बोलत के सुन नहीं लेहे बा, जानते नहीं गए हन कुल मिला। नहीं, नहीं, केहू देखे ताके नहीं भाई और नहीं केहू जानबे करत है। बस अतने ये सब समझत हन कि नाटक करत बा। हम तो अतने अचंभा में है कि सब जानत हन कि हम नाटक करत ही, तबो हमें नहीं पठवत हन। जब सब जानत हन तू नाटक करत हो, तब का पठाई है? सबसे बड़ी काल तो हमार उहे जेठनिया मोटकी भैंसिया। ए, पक्का यकीन बा कि हम एकदम नाटक करत है। जेठनिया भैंसिया के जहर दे दे तू, मर जात, छुट्टी मिल जात। ए, हम कहूँ जहरवो तो ना पाओ कि कहाँ से लिया के दे दे, खाए के मर जाए। अरे रहे दे, जहर वहर न खियावा, छोड़ा। हाँ, सही कहा था, जहर वहर वाला सिस्टम खराब बा है। का चला कहूँ पुलिस थाना में फंस जावा जाए तो हो जाए जी एक नौबत। अच्छा, ई बतावा तू पहिले, तोहरे घरा हमें केहू पहचानत त नाई? आई नाही, तोहके केहू देखे ना आवे तो पहचाने का। अच्छा, ठीक बाटे फिर, रुका तू, हम भियान जुगाड़ लगावत है। लेकिन देखा, कोनो दिक्कत परेशानी ना होई चाहे। कोनो दिक्कत ना हो, तू तनको टेंशन न ला। हाँ, परेशान होए के जरूरत नहीं बा। ये लास्ट गेम हम खेलत है, एमे जरूर हम सक्सेस हो। अब की हम तगड़ा दिमाग लगावत है, अब की हम जरूर सक्सेस हो जाबे। अच्छा ठीक बा, जुगाड़ लगावा जौन लगावे के हो, फोनवा धरा। है कि ज्यादा देर तोसे बतलाब ना, हमार जेठनिया कान उठाए रहत हमेशा। हमेशा कुछ कुछ खान देखते ही रहत है, निगरानी पे रहत है, कहाँ बा है, का करता, कैसे बतुआता। ले ठीक बा, फोन रखा, तू जा, अब जौन करे धरे के कुल हम ही करब। चली देखी कहाँ गइन माई, हरदम हमरे ऊपर इनका नजर रहत है। चला भैया, कैसो पूछत पछोरत त हियाँ ले त आई गए। हमरे जान इहे अगवा वाला गउँवा हवै, हिम बतावत रहिन घरा बा। चली पहिले गाँव पहुँच के उनके बुढ़ऊ के नाम पूछ ले, तब डायरेक्ट उनके घरे जाई। आज ऐसन चक्कर चलाउब, ऐसन चक्कर चलाउब कि इनके घरे वाले खुदे पठाई देही हमरे साथे। हे भैया, रामदयाल का घर यही हौ? हाँ, हाँ, यही हवै। कहाँ से आवत है ना आप? हे भैया, हम भिखारीपुर से आवत है। भिखारीपुर? भिखारीपुर तो हमार ससुरार या। हाँ भैया, वह भिखारीपुर राम भुआल के बिटिया। अच्छा, अच्छा। हाँ तो भैया, उनके बेटवा के एक्सीडेंट हो गया, बहुत खतरनाक, आईसीयू में भर्ती हैं। और भैया, उनके घरे यहाँ सैती केहू बा नाय, और उनका भाई जेकर एक्सीडेंट भवा, वो अपने बहिनी के देखे चाहत हन। अच्छा तो भैया, के हया तू? हम उनका पड़ोसी है। अच्छा, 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 तो फिर बोलाई का? हाँ, हाँ, बोलाई देबा तो बढ़िया ही रहे, काहे कि हमरे पास ज्यादा टाइम नाय बा। ललका, ललका, ए ललका हो। अरे बाप रे बाप, ई कवन कवन मुसीबत आई फाट परत है अचानक। का है हो? अरे हे देखा, इनके चीन्हत हो? हाँ, हाँ, हम इनके चीन्हत है। हाँ ने, अरे इनकर पड़ोसी है हम। ए, तोरे भैया के एक्सीडेंट हो गया, जल्दी चला, तोहे देखे का बुलावत हन। अरे कैसे भा एक्सीडेंटवा? कैसे भा कैसे ना, ई कुल बतावे भरे हमरे पास समय नाहीं बा है। जल्दी चला, वो आईसीयू में भर्ती हन। ए, रुक जा भैया, तिनची पानी वानी पी ला तब जा। नाहीं, नाहीं, उनकर हालत बहुत खराब बा, बहुत सीरियस हन। हमरे लगे पानी वानी पिए के समय नाहीं न। चला हो, चला आवा, जल्दी चली। अम्मा, ए अम्मा। हाँ भैया, बहुत सीरियस है, उनका एक्सीडेंट हो गया बा। हमें सब एक जाए दा, अम्मा उम्मा के रहे बुलावे के। अरे रह जा माई, आई जाए, मिल लो उसे तब जा। अरे नाहीं भैया, जाए तो बहुत लेट होत बाटे, बाद में फिर कहियो आउब तो मिल लेबे। ये भाई के हालत एकदम सीरियस बा है, आईसीयू भर्ती हैं, कहीं मर मुराई जाही तो देखो न पाइहे बेचारा। बोले बतुआ के रहे तो उहो बोल बतिया न पाइहे। जाए दो भैया, आई वही से तोहरे बाद में मिल लेबे। माई प्रणाम। खुश रहा भैया, जिया निके रहा। अम्मा, हम भिखारीपुर से आवत है, इनके भैया के एक्सीडेंट हो गया हुआ, आईसीयू में भर्ती हैं, डॉक्टर कहन खाली 10-15 मिनट तक जीहैं। एक बारी अम्मा हमके बाबू पठाए न, कहन जा हमरे बिटिया के लिया आवा, तनके देख ले। अम्मा जल्दी पठाई दे, लेके जाए इन्हें, पता नहीं इनका भाई बचे कि ना बचे। ए भैया, ई कुल का कैसे हो गया? हमरे सबके लगे फोनवा ना आए एको दाई। ए अम्मा, अपने आनन फानन में परेशान है, सबे खुदे के केकरे लगे फोन करे। अरे भैया, मोबाइलिया वोबाइलिया पे बतिया तो कइ सकत हन ना, लिया फोनवा लगाई के बतिया कराई दे, फिर लेके जाओ ही लागे। ए अम्मा, उनकर हालत खुदे खराब बा, आईसीयू में भर्ती है, ओका मोबाइल बतियाई है। उनका सब मोबाइलियो ना चार्ज बा, उनका बाप और वो दोनों जने साथ में जात रहे, दोनों जने के एक्सीडेंट हो गया बा। ना वो सब कुल हड्डी सड्डी कुल चकनाचूर हो गई बा। ए, करे ई बताओ, तोरे भाई के एक्सीडेंट हो गया बा और तोरे रोवाई वोवाई तो नहीं आवत बा? हम का करी? ई कुल बतिया सुन के हमरे जैसे सदमा लग गवा बा, जान परत है। और रोवाई तो हमरे अंदर से होते बाटे। अरे हमरे भैया, हमरे भैया, अरे हमके जल्दी ले चला हमरे भैया के लगे। हमरे भैया। अच्छा अम्मा, अब हमके इजाजत दे, इनके हम लेके जाई। ये भाई के हालत खराब है भाई, अब ये नहु रोही गई तो ये नहु हालत खराब हो जाए। तो देखिए ना, तबला ये जान ले इनके संतोष ना हो जिए में, तो हमें छोड़ा, हमें जाए दे लेके नहीं। अरे भैया रुका, तनी पानी वानी पी ले, तब वही लागे लेके जाया। नहीं अम्मा, पानी वानी झंझट ना लगावा, इनके ले जाए पहुँचाइए, अपन जिम्मेदारी खत्म करी। यहाँ ना आके पानी वानी पी ले तोहरे घरे। अरे मोरे बाबू, अरे मोरे भैया, अरे अम्मा भैया। अच्छा भैया ठीक बाटे, दोनों जने बैठाल गाड़िया पे लेके जा फिर। सर हाल चाल होए फिर बताया, फिर हम सबे आ जाब। अरे अम्मा, एक तो छोड़ के गाड़ी भाई, मैं खाली दुइ जने अटाई हैं, इनके लेके जाए दे हमके पहले। ठीक बा भैया, तू चला, हम इनके लेके आवत है। नहीं, नहीं, तू इनके हमके लेके जाए दे, इनके भैया बहुत सीरियस कंडीशन में हैं। उनसे कह के आई है कि हम उनके लेके आउबे। मैं लेके चलत है इनका, तोहरे सब जने आवत जा पाछे पाछे। हाँ, हमके इनके साथे जाए दे, तू बाद में आया। अरे मलकिन, ये लुंगिया चेंज कर ले, फिर चलत है तोहरे साथे गड़िया से। नहीं, 10 घंटा तू पैंट शर्ट पहन बा, देर लगा देबो, हमके इनके साथे जाए दे, तू अपन बाद में आया। अरे मलकिन, ऐसे अनजान मनई के साथे हम कैसे पठाई देई? मार छरछरान हऊ। ए, अनजान मनई ना, ये हमार पड़ोसी है, हम इनके चीन्हत है। जाए दे हमके। अच्छा, अच्छा, ठीक बा, फिर जा। अच्छा, ठीक बा भैया, तू इनके लेके जा, अबे हमहू आवत है गाड़ी से। चला रोवा गावा ना, चला, बहुत सीरियस है तोहार भैया, हाली पहुँचाऊंगा। भैया, तनी आराम से संभाल के लेके जाया। चल माई, जाए दे, उनका पड़ोसी रहा है, हम कहीं कौनो अनजान आदमी हो। आई कहो अम्मा, अपने सबके लगा के कल फोन हो ना आवा। और कुछ दाल में काला तो नहीं ना? मोटका तोहे दुखे में मार शंका दबाए रहत है। कहत हो जब ओकर बाप चोटाई गया, भाई चोटाई गया, तो के फोन लगाई बतावे? हाँ अम्मा, इहो बतिया तू ठीक है कहत हो। चला, हमें का करे के बा? कहो अम्मा, कुछ पता नहीं चला? फोन ओन नहीं आया दुल्हनिया के नैहरवा से? अरे नहीं बहनी, कहाँ फोन आवा, अबे तक कुछ पता ही नहीं चलत बा। 2-4 घंटा होई गे बहनी छोटकी के गए, लेकिन अबे तक कोनो हाले चाल नहीं मिला। तो दा फोन ओन नहीं किस कि हाँ पहुँचे कि नहीं पहुँचे, का कैसे? हरामजादो चली गई, फोनो करके नहीं बताइन कि केस हन केस नहीं। जा तो हो सबे गजब मनई है, सबे दुखे में पड़ा है, सबे फोन सोन सूझे। काहे ना तो है सबे फोनवा लगाई के हाल चाल ले लेता। ए हाँ, सही कहा तू चटकीला बहिनी। रह जा देवर भैया, अबे हम फोन लगावत है। ला फोनवा लगाई पूछत है, केस हाल चाल बा? अरे भौजी, दोनों जने जब अस्पतालवा में भर्ती हैं, उनका दादो भर्ती हैं, उनका भैयो भर्ती बा, तो केकरे लगा फोनवा लगाईबू? उनके छोटके भैया के लगा फोन लगा, उ तो होबे करे घरा ना। हाँ, हाँ भौजी, उनका छोटका भैया होए, उ छोटका भैया के लगवा फोनवा लगाबू तो पता ही चले। हेलो। हाँ हेलो, के बोलत हईन? अरे भैया, हम अटारीपुर से बोलत है, राम खेलावन के पतोह। अच्छा, अच्छा, जहाँ हमरे दीदी बियाहवा भवा वहीं से? हाँ, हाँ, हाँ भैया, वहीं से। अच्छा, ई बता भैया, जवन तोरे भैया के एक्सीडेंटवा भवा, वो ठीक ठाक हन? हाँ बाबू, अबे अस्पतालवा में हन कि घर आई हन? एकर एक्सीडेंट? अरे भैया, उहे जौन तोरे भैया के एक्सीडेंट भवा, जौन आईसीयू में भर्ती हन। ए, पगला गए हो का? हमार भैया तो घरा बैठा हन। हमरे भैया के एक्सीडेंट भवा, हमार बबुओ घरा हन, भैयो घरा हन, सब तो बाहर। अरे हमरे माई हो। का भा भौजी? अरे भैया, तोहार छोटका सरवा कहा था, हमरे भैया के एक्सीडेंट हुआ नहीं भवा, वो तो घरा बैठा हन। हाँ, ये का कहा था भौजी? ए, तनी फिर से फोनवा लगावा था। हेलो, ला देवर जी, लगाई दे है, बोला। तनी पूछा तो सही सही का बात बा? हेलो, अरे साले साहब, हम ई कहा थे कि एक्सीडेंटवा केकर भवा बा? का जीजा, तोरे कुल घर भरन भांग वांग पी ले है का? कहाँ केकर एक्सीडेंट भवा बाटे? हमार भैयो घर हैं, बाबुओ घर हैं, केहू कुछ तो नाहीं भवा। अरे अबहीं तोहार पड़ोसी आए हैं एक जने, कहन कि उनके भैया के और बाबू के एक्सीडेंट होइ गवा बा है, दोनों जने भर्ती हैं अस्पताल में, और वो आन तोहरे दीदी के लिया गए गाड़ी बैठाई के। अरे मोरे मैया रे मैया, केकरे साथे तू पठाई दिया जीजा हमरे दीदी के? अरे भैया, तोहरे पड़ोसी तो रहन, केहू आए रहन है। ये बताओ भैया, तोहरे पड़ोस में केहू परदेस रहा था? और नहीं कहन कि हम सऊदिया रही थे, खबर मिला है, हम आए हुए लेवे उनके। अच्छा हाँ हाँ, रहत हैं तब एक जने। बस भैया उन्हीं लइके गए हैं उन्हें। जा जीजा मारा, तो सब एकदम चूतिए है का? तोहरे सब जने हमरे लगे फोन नाहीं कइ पाए एक बार? ऐसे पठाई दिया अनजान मनई के साथे। अरे भैया, अब हम का करी, कहेन एक्सीडेंट में भवा, दुखे में सब बान, फोन सोन नाहीं लगाई पान। तो कुल ऐसे बतावे लगेन तो हमें हम कैसे फोन करी? कहे कुल घर भरन हमरे दीदी के साथे इतना कुछ कह देत गया है। वो घर ही में मार डलाया हो और कहत हो कि उन लेके भाग गवा। अरे हमरे माई हो, ई दशा देख। बनाई तो अब भवा। भैया, ई का कहत है? हमहू तो ई घरे में है, हमहू तो केहू बहन बिटिया है। सबे वो हमें का नाहीं है केहू बहन बिटिया मार डालब। हाँ हाँ, ऐसे सब कहत है, हमें जान पड़त है तोहई लोग घोटाला केहे है, यही लागे आवत है पुलिस लेके। अरे बहिनी, ई दशा देख, भतार काटू हमार सब गटई काट के चली गई, ऊपर से उनकर भाई हमरे सबके ऊपर आरोप लगावत बा। बड़की जीजी भागा कुल घर भरन, वह देखा पुलिस आवत बा। ए, कहाँ रे चटकिलिया? वह देखा अम्मा, वह देखा आवत चकरोटवा पर कई। हाँ रे माई, त हमरे मेहररुआ भयवा और पुलिस लेके आवत बा। अरे भौजी, चला भाग चला जाए कहूँ। चुप रहता देवर जी, कहाँ भाग के जाबा? जब कौनो गलती कसूर नाहीं किहे, कहाँ भाग के जाबा, हैं? अरे भौजी, पुलिसिया पकड़ के ले जाई ना, त हवालात में बंद करके बहुत मार मारी है, चाहे गलती किहे रहा या ना किहे रहा। ए हाँ भैया, चल कहूँ लुकाई जावा जाए। चुप रहे अम्मा, डरा ना, जब तू कौनो गलती नाहीं किहे, त काहे डराबू? ते कैसे मारे लगी है? तो तू ढेर पहलवान भई हो, तो यहीं खड़ी रहा, हमरे सब जात है। आओ, तुम्हें ज्यादा डर लागत है, चुपा मार के जहाँ बैठा है, वो बैठा रहा। खुद पुलिस के देखी का उखाड़त हन। ऐसा लहरावा, हम बात करी थो हर अब्बे। आओ मैडम जी, आवा, इन्हीं सब हन कुल घर भरे। हमरे बहिनी गायब कर दे हैं। मैडम जी, कुल घर भरन पकड़ के ले चला, कुलिन के जेल में डाला। घर भरन वही लायक हन। का भैया, केकर मर्डर किहे है, केकर कत्ल किहे है, जौन जेल में बंद करावत है? कुल घर भरन हमरे बहिन के गायब किहे है। हमरे बहिनी के मार डाले हो, चाहे भगा दे हो, चाहे कुछ किहे हो, किंतु तोहई सब हमरे बहिनी के साथे कांड किहे है जरूर। हे, हे, तोहार बहिन खुदे कांड कई चली गई, हम सबे का कांड करबे? बड़ा आई है यहाँ तू बोले, तुम कौन हो जो बहुत बोल रही हो? मैडम जी, हम उनका जेठान है। अच्छा, ये बताओ, इनकी बहन इनके घर पे नहीं गई है, तुम्हारे घर पे भी नहीं है, तो वो कहाँ गई है बताओ? इसका जिम्मेदार कौन है? वो आप लोग के घर पे थी तो आप ही लोग जिम्मेदार है ना? अरे मैडम जी, अब का बताई आपके, कलिया एक जने आए न, कहन हम इनके पड़ोसी हैं, इनके भैया के एक्सीडेंट हो गया, आईसीयू में भर्ती हैं, जल्दी पठाई दे, उनके देखाइया है। हमरे सब सोचन कि दुख पड़ा का पूछी जाची, कुछ पूछे जाचे ना, वैसे पठाई दिए। बस खाली ये कहन कि हम इनका पड़ोसी है, हमें से का पता कहाँ लेके जात हन, कहाँ नहीं। कुछ नहीं, तू सब बहाना बनावत जात है बचे के मारी। बहाना वाना कुछ नहीं चलेगा, ठीक है? इनकी बहन गायब हुई है। बताओ, तुम लोग गायब कर दिए किसी को, कह रहे हो कि हम लोग निर्दोष हैं? चलो सब लोग हवालात में, जब वहाँ जेल में हवा और लात दोनों खाओगे ना, तब समझ में आएगा तुम लोग को। ए मैडम जी, हे, ज्यादा बोला ना, गलती हम सब नाहीं के है, गलती खुद इनकर बहिन के है बा। कौन गलती किहे बा हमार बहिन, बतावा था, कौन गलती किहे बा? हमरे बहिन के गायब कर देत गा सब जने, ऊपर से कहत हो कि गलती किहे बा। अरे मोटकी, फोन आवत तोहरे मोबाइलिया पे, उठाओ। आज अनी के फोन टनकाए रहा था दिन भर, समझे में नहीं आवत। हाँ, फोन स्पीकर पे करो, जो तुम बात करोगी सब लोग सुनेंगे। हला, ला मैडम जी, तेज कह दिया, सुना सब जने। तो हुआ हम चोरी छिपे ना बतलात है केहू से। हेलो, अरे हाँ दीदी, हम ललका बोलत है। क्या देखा, वही फोन के तोहार बहिनिये, ला बोला अब। आई कहो ललका, पहले ई बतावा, जौन कलिया आए रहन, कहन तोरे भैया के एक्सीडेंट हो गया, भर्ती बाटेन, कहाँ गएन तोहका लइके? अरे जीजी, वो हमार बॉयफ्रेंड रहन। बॉयफ्रेंड रहन? हाँ, हमरे बॉयफ्रेंड रहन, वो तोहरे सबसे झूठ बोलत रहन कि हमरे भैया के एक्सीडेंट हो गया बा। ए मोरे मैया हो। हमके केहू जने हेरत मत जा, हम अपने बॉयफ्रेंड के साथे जाते ही सऊदिया। दोनों जने बियाह कर लिया एक दूसरे से, जाते हुए सऊदिया रहब। सुना, सुन ला अपने बहिनी के करतूत। अरे मोरे मैया हो, अरे हमार ललका, तू कहाँ छोड़ के चली गऊ हमका? देख ला मैडम जी, इनका बहिन भागे अपने बॉयफ्रेंड के साथे, और ये आई हन आरोप लगावे कि हमरे बहिनी गायब कर देत गया घर भरन। के सबके ना, इनके बल्कि ले जा हवालात पे बंद के कुटाई करे। अरे मैडम जी, हमके नाहीं पता रहा कि हमार बहिनी खराब बाटे, ना से हम इनके सबके ऊपर आरोप लगाई दिया। तो ठीक बा दीदी, फोन हम धरत है, हम सबे जाते गाड़ी पे बैठे। टाटा बाय बाय। तो भतार काटो, हमरे सबके फंसाए के तू धीरे से निकल लू बॉयफ्रेंड के साथे। रुकी रहा, कहाँ तक ले तू जाबू? ए मैडम जी, अबे स्टेशन पे फैन उनके सब गाड़ी में बैठे जात हन। जल्दी से अपन फोर्स लगाओ, जल्दी से पकड़ के लेके आओ दोनों जने के। अरे मोटकी, रहे दिए, कौनो फायदा नाहीं ना ओके भतार काटी के लौटा के लिया है। देखत बा, एक महीना से नाटक करत बा नैहरे जाए के ताई। आ अम्मा, उ भगवैया रही तबे दुनिया भर का नाटक देखावत रही। बड़की जीजी, ऐसा मेहरारू दोबारा घर में लिया, कौनो फायदा ही नाहीं ना। अच्छा माछर के जहाँ जात होई। तो तोहरे सबके कौन फर्क पड़े, मेहरारू तो हमार भाग गई ना। अरे हमार ललका, तू कहाँ चली गई? अरे चुपा मरता देवर जी, पचासन मेहरारू मिली ही तोहका अबे। अरे भौजी, हम पचासन मेहरारू लेके का करब, हमें हमार ललका चाहिए। हाँ, ललकी गई, उड़ गए अपने ललका के लेके। तो मार के बैठा, माछी मारा। ए, नहीं तो हो। तो भैया, बहनी, बाबू, दीदी लोग, आप लोग के हमारी स्टोरी, हमार वीडियो कैसन लाग, कमेंट करके जरूर बतावा जाइए। ज्यादा से ज्यादा हमार वीडियो शेयर करत जा, अपन प्यार, सपोर्ट, आशीर्वाद यही तरह हमारे चैनल पे बनाए रहा। और फिर मिलब एक कोनो नई स्टोरी, नई कहानी के साथ। तब तक टाटा, बाय बाय, सी you.